बताओ, पाँच सात मोबाइल तहीं दे रहे का इनका? तहीं दे रहे? हाँ, हाँ भैया, दे रहे। बताओ, साला ये इस तरह दबाई, हैं? कहो बाबू, हियाँ कैसे यार? अरे, तोहरे दीदी से बतलात है साला ई। वो नहीं बतलात, वो नहीं बतलात है। अरे यार, ये दुइ मिला रहेन है। कहाँ बा एकवा? यही तो ना हो। हाँ? इहे रहन बाबू। हाँ, इहे आता है। साला इन्हन दोनों मिली। व्यापारी बतावत है। भैंसी व्यापारी, हैं? का वा हमरे भुसवा में पुटकी मुनी बा? देखी त बताई। अरे, तो मोबाइल या। हैं? इतनी मोबाइल हमरे भूसा में के मून सकत है? मुस्कनवा, ए मुस्कनवा! हाँ बाबू। हियाँ आओ। वो दिन पूछे नहीं पता लागे। हाँ बाबू। का रे बता, मोबाइल केस भूसा मिलती है? हम ना जानित। तू ना जानतू का, गाँव वाले जानिहैं? कोई रोज रोज तू ही ले जातू डाले मत ना भूसा उसा। त हम ले जाते त हमका ना पता ना केस मोबाइल आटई। हम कहती साफ साफ बताइ द्या, तोहरे अलावा केउ आवत है अपने भूसौले में, हैं? हाँ, लेकिन बाबू हमका सही से नहीं पता है। अबे वो कहत ही बता देना, मुँह ना मारब, खुरपा हो गया तो है। भैया क होए। रुको, उन्हें बुलावत ही। पिंटुआ! ए पिंटुआ! बाबू, रहे ना, इतनी मोबाइल है, चलाए हो अपने से। हम का चलाउब? हम का चला पाइत है? हम तो बटन वाली हुए चला पाइत बस। का बा यार, बाबू गोहार लगाए रहा था हमेशा। कतो घरे डोले न, चिल्लाए लगबे। हम गोहार लगाए बाटे, हैं? गोहार लगाए ही? ई बताओ, इतनी मोबाइल ते भूसा मुने, हाँ? हम भूसा मोबाइल वोबाइल ना मुने ही, बतावत ही, केस मोबाइल ये अपने भूसवा मिली है। झूठ ना बोला, तोहरे क्या ई सब? हमारे ना बाटे, चली आ, तोहरे आटे। बाबू कसम खाता ही, हमारे मोबाइल एक्को ना आई। जब तोहार दू दिन ना होत, का ही गाँव वाले ही मुने अपने घरा में? नहीं बाबू, ये नहीं काटा, एक कउनो लड़की से बतियात होइए। अरे हम बतलाई कि तू बतावत या, तो अरे मोबाइल नारा दिन पहले ओका क्लियर कर के गया आटे, के मुने बा? अरे बाबू, सही सही बताओ तो यार, तोका हमरे बात विश्वास ना है ना यार, ये हमारा मोबाइल एक्को ना बा, ना हम जानी। नहीं बाबू, हमरो ना होए, नहीं काटा ही। कहत तो सही सही बताओ, ना तोहे मुँह ना भाई तोड़ तार दे, बता देता ही। सही से बताओ तो काहे ना सहारा? अरे बताओ क्या है कि भाई बताई तो का, हम केके मोबाइल ये है? हमार ना बा बाबू एक्को ही। एस ना बताई, ना तोहिन बताऊ बेहतर। रुका, तुम तो दिन की व्यवस्था करते हो। अरे यार बाबू। बताओ, सही से बताओ, बोल। अरे यार, तू तो यार मानबे ना करते, हमार मोबाइल ना बा भाई। पता बताओ, बताओ ना, मुँह ना तोड़ देब हम तो है। जल्दी बोल। हम ही ने लड़का से बतियाई। देखे, देखे, सुने। हाँ। हमारे ने अबे कहा तो हमारे ना होया, हाँ? होई गए, होई गए इनका। बड़की पढ़ाई पढ़त यहाँ, तब तक कहे बाबू हो, टाइम से बियाह गवन कई दे, अपने घरे दुआरे होई जाए। नहीं रे, एकलौती बिटिया है, हम पढ़ौबे, डॉक्टर, इंजीनियर, निपोरिया बनौबे, इहे बनत यहाँ, ले देख ले। हाँ तो चिल्ला जिन, नहीं जान पड़े, सुनित का कही है। का चिल्लाई न बताओ ता, पूरी मारी नाक तो कटाए दी। अब आज के बाद ध्यान दे रहा है, घरे से बाहर ना निकले, ठीक है? अरे निकरिए ना, तुम्हारा गोड़वा कट जाए। अब पढ़ाई लिखाई सब चीज बंद है इनका, कतौ न जइहे। अरे अब तो बंद करौबे करबे, मुहिम करिखे लागे वाला है ना तोहरे। शुक्र कर भागी ना, अगर भाग गए होती ना, बिना मारे मर जाते तू। ससुर के नाती तोहरो बहन यही, हमारे निकल के बिगड़त बाटू। अरे सब कमी तोहरे या यार राजू, बताओ ता, तब तो जब कोनो बात बताई नहीं, जाए जा कराई दे, बिटिया आटे हमारे। अब भाग जा घरे ना, मारा मुँह ना खुरपा हो जाए तो हमें बता देता ही। उनसे एक मोबाइल दे देता। चली जाऊ ना, मैं धई देबे हाथ भाई। हम तो कहत है बाबू, इनके तहीं लड़किया हेरा, बियाह कई दे जोन आटे। हाँ, ओकर तुरंत अब होई, ई सब मोबाइल दे कम लइया पे हम तो कबाड़े में फूंक देब। चापू, ए चापू भैया। चापू। ए, हट, हट। बीछी है, मारब गिराए के, बता देते अगर इस तरह पैर पकड़बे तो। का भा? अरे हम जानी कीड़ा उड़ा या गोड़े पे टच करे लाग। इतना देर से बोलावत ही, सुनतो तो ना आया है। कैसा बिना बोलावा था? चापू भाई, हमार एक काम कइ दे, हम तोहार एहसान जान ले पूरी जिंदगी न भूलब। हम का कइ दी? आँ? हम का कइ दी? हमका चला हमरे गर्लफ्रेंड से मिलाए दे। यार तोरे गर्लफ्रेंड से हम कैसे मिलाए दी यार? जब तू पटाए तू जाए मिला, हुआँ हम का करे जाबे? अरे यार भैया, चला चला, तू रहबे सही रहे ना। काहे, हम रहब तोका मिले में ज्यादा मजा आए का? अरे तू हे मुँह देखे रहबे, हम मिल लेब। मतलब तू हुआँ मिलबे, हम देखब हे मुँह कहाँ कहाँ मिलत है। अरे वो ना केहू आवत जात देखे रहे भैया, मिलाए दे। जान ले बहुत याद आवत है। बड़ा पागल मनई है यार तुहूँ यार, हमका हुआँ लिया जाता है मिलावे बिना पता ना। और जब ज्यादा याद आवत है तो बतलाई ले फोने से ना। अरे चापू भाई, वो लफड़वा है। का भा? ओकर 3 दिन से फोने बंद है। फोन बंद है? हाँ, असल में ट्रांसफार्मर दग गा है ना। ट्रांसफार्मर दग गा? हाँ यार, लोड ज्यादा रहा ना, यहीं बरे लाइट वाइट ना होता तो कैसे बतलाब? मान लगा कि दूसरे से बतलात हो, एसी बंद कर दे हो ताकि तू बात न कर पावो सी। ना है, ऐसा कुछ ना है, चापू भैया, चला, चला। तू यार गुरु फंसावत है, कतो हुआँ जाए, पेला पूला जाए, होइ गया दुनिया भर जाए। भाई, हमें बहुत बड़ा रिक्सी काम होता है आजकल। अरे कुछ ना हो, हमारी जिम्मेदारी है। गाँव के नाम याद है तोका? गाँव के नाम तो ना याद है। ए, ससुर के नाती, तो का प्यार करे जब तोका गाँव के नाम ना याद है, कहाँ हम जाब हम यार? अरे तो हम कभू कभार जब मिले जात रहे, रात में जात रहे हैं। कुछ रास्ता याद है? हाँ, रास्ता के याद है। का भा? अरे तो यार गुरु, ऐसे थोड़ी यार मिले चला चलब। तो कैसे चलो? अरे बताओ कुछ ना। चला आया चापू भैया। अरे दिमागवा जिन करा, चापू चापू कहि के तू तो मारत है, एकदम मूड़ माठा कइ देता है। कुछ सोचे न देबे ससुरी के, बस चापू भैया, चापू भैया। एक बार चला, चला, हली नहीं, पावर बैंक ये दे दे, उनका मोबाइल कबो ऐसो न बंद होए फिर। मतलब उतना दूर चलता है का, उधे पावर बैंक दे हैं? हाँ, अब चलते वैसे मिल ले, वैसे दऊ देब। कै बहन यहाँ हो? अब एक तो ना पूछे ही। का भा, तू मिलवइये रहेगा? का करी, खाली रहे है समय। तू यार कुछ क्लियर ना कह रहा। चला ठीक है, एक काम करा। हाँ। ऐसे चलबे तू? तो दूसर पहन ली? नहीं, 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 ठीक है, तू ठीक है, तो थोड़ा हम रेडी हो जाई बस, हैं? चलो ठीक है। चला। अरे यार, तनी सही चलाओ, लफावत है। अरे, तबे भागे। मारे यार, स्टैंडवा मूड खराब करत है। अरे, जब साइकिलिया अगुआ करे, एक हाथ तो पीछे न करब हम। अरे, पहलवे रोक देवा करे। ओ भैया। हाँ भैया। ये जो सामने गांव दिख रहा है ना, गांव क्या नाम है वो? पहले खोदा। अरे भाई, का उल्टा सीधा बोला? आपसे पूछे थे जो गांव, वहाँ का नाम का है? अरे यार, खोपड़ी ना खराब करा, हमार खोपड़ी वैसन खराब ही है। पहले खोदा। का करी हो? जब ना मानता है तो खोदा का करबे? पागल है का बे? हैं, तोहार दिमाग खराब है? काहे मारता हो? अरे यार, वैसे हरकतें करता, बताओ, पीछे हमरे खोद देने यार, इतना तेज। का कहा था, तू कहा था पहले खोदा? अरे यार, दोनों जने एकदम पागल हा का यार? हम गाँव के नमवा बताओ ते पहले खोदा। कहो, ये गाँव नाम पहले है खोदा? हाँ। ये कैसे नाम पड़ गया हो पहले खोदा? अरे यार, सुने में आवत ना, हियाँ के पहले मनई जौन आटे ना, बहुत सेन खोदे जात रहे ने। एक ताई गाँव के नमवा पड़ गया है। मान ला, वो कुछ करे जाते हैं तो अच्छा भाव, वो कर ना करे जाते ना, वो नाम पड़ जात। अच्छा, तू फालतू ना बोला यार, ये गाँव ना बाटे है। हाँ। वो गाँव के नाम यार, तू माँ से रहा, माँ। तू निपोर है, तोहका कुछ नाम नहीं याद रहत। माँ से मानिकपुर। अरे यार, मानिकपुर का हुआ, का कि जलावा जाएगी है? माँ से रहा यार। मकूनपुर। ना है यार। कहो। हैं? ये कोनो गाँव का ऐसा नाम है जौन म से होए? मिर्जापुर बा। मिर्जापुर? यार, कुछ लागत है। एक काम करे, कौनो पड़े? ऐसे जाबे त बाएं मुड़ जाबे ना, सीधे 3 किलोमीटर पे बा। आओ, चला देख लीन जैसे हो। अउ कुछ भैया, म से आरी बगल है नाम? यार, अब इतना याद ना है ना भाई हमका। मंगापुर, मंगापुर। ना है यार, चला। अब भाई, इतना दूर है, ले चला तू कुछ अब। पकड़ा है का? बैठा। चला। चापू। हाँ बिच्छी। घर तो मिल गया है। तो? हम जात ही, तू हियाँ देखे रह, के आवत बताया, हैं? जब हियाँ अइहैं तो हम तोका हुआँ उहे बताओ, कहाँ हेरा तोका हम हुआँ? अरे, कहे मतलब यार, फोन कर दे और का। ठीक है? जा भाई, जहाँ तू लिया क्या यार। पावर बैंक ये देबे? बस 10 मिनट में आवत ही हम। अरे तैया का करता ह? तोसे मिले आए ही। अगर भैया और बाबू देख ली ना, दोनों जने मारी। अरे कुछ न कह पाई, एक काम कर, पहले पिछवारे आवा तू। नहीं जा, हम मिलब उलब ना। अब तू गया बेटा। कहे? हाँ, हाँ, हाँ भैया। हियाँ का करता हो? हम? हाँ। अरे भैया, हमारे हियाँ भैंस देखे यार, भैंस। भैंस देखे? हाँ। केकरे खिए? अरे नहीं यार, ये का नाम, बहुत अच्छे नाम। भगत? हाँ, हाँ, भगत की भैया, भगत। अरे तो यार, दुआरे भैंस मिले कि हियाँ पिछवारे? नहीं भैया, वो बैठी रही, कुकुर बैठी रही, दुई ठी। हाँ, कुकुर तो है। इमने ही रुक गए हैं। चला फिर। भैंसिया बाद में देख लेबे, सोते ही यार। अरे नहीं, चला, हम वो नहीं खिया जात रहे, फरुआ मांगे, पहुँचा देते, कुकुरियन कटी है ना। हाँ। हाँ, चला। चली? आए, चलबे, ये का? आवा। का हो काका, भैंस वैंस बेचत है का? व्यापारी है यहाँ? भैंस? हाँ। नहीं, हम तो ना बेचत है। अरे, फोन आ रहा है काका, यहीं से भैंस बिचाऊ है। के हमरे हियाँ से फोन करे? तो हमका लागत हम गलत पता पाई गया। ये ठीक है, हम अंते जाते भैया, देख। अच्छा है व्यापारी, रुका। हैं? काती अक्खी पड़िया, चला देख ले, ले तो ले ले। नहीं, पड़िया ना, कोरावत भैंस थे। अरे व्यापारी, ले ले, बेचत है ओका। हैं? पड़ियो बेचत है। अरे भैया, देख ले, अगर सही से दाम काम लगा देबे, दे देंगे। चला, आवा, खड़ी कर दे। आवा, चला, देख ले, अब आया तो सोचतो रहे। चला, दिखावा काका। आवा। का करे हियाँ चला आया है? तोहरे बहुत याद आवत रही, मेरे हम मिले चला आए हैं। याद आवत रहे, अगर बाबू देख लेही ना, हाँ। तो हम बहुत बिगड़ खाबे और तू तो लतियावा जाबे। हाँ, तो का करे, फिर फोनवा ना करत रहू? हमार पूरी मोबाइल पकड़ उठी है। सब पकड़ के मोबाइलिया? हाँ। अरे, कहाँ धरे रहो जौन तहार मोबाइले पकड़ी है? भुसौला वाले में। तुहू माई नहीं की, भुसौला मोबाइल धरे के जगह अटे? तो रोज हम भूसा लावे जात रहे हैं, लेकिन आज बाबू पता न कहाँ से चला गए हैं। हम बहुत बिगड़ाव खाए हैं। अरे यार बिच्छी, तू हमका कहाँ फँसाए देहा भाई। चली हम पड़िया देखी, न कबो कुछ खरीदे ही, न जानी कइसन का होत है। का भा हो? हाँ भैया। का भा भैया? कुछ ना। हाँ, चला आओ, चलिए आओ। हाँ। ये है व्यापारी पड़िया। कहो भैया, एक तो पूरा गौंखा गौंखा दिखाता है यार। गौंखा गौंखा? हाँ, शरीरिया देखा। अरे तनिक खवाए कम पाए यहाँ बस। लागत यह है। अरे बे पड़िया या। अच्छा, पड़िया, पड़िया, हाँ, कहाँ लागा लेकिन ना। कहो। हाँ? कहाँ के व्यापारी है तू? हम? हाँ। हुआँ जोलाहटिया का है। जोलाहटिया के, लेकिन तोहका हम कबो देखे ना ही यार। अरे भैया, हम हर जगह ना जाइत ना, हमारे यहाँ कारोबार कम रहत है। अच्छा, तो बतावा दाम काम बतावा फिर। 2000। अरे यार, तू पिलाई खरीदे आया है का 2000 में? हैं? का भा? अरे यार, पड़िया आटे, कम से कम 25-30 हजार के बा अब। इतना पैसा के दे, बतावत है यार। हमका लागत है तू व्यापारी ना भया गुरु। अरे यार, हमहू खरीदी तो इतना महंग ना है ना। हाँ, तो देखा, ठीक ठाक लगावा। 3500 रुपया दे। यार, यार। नशा वशा में तो ना ने? नहीं यार, नशा में ना, ना यार, बाबा। एक मिनट। तनी हियाँ आवा। हाँ, हम का गए हुए यार? अरे यार, चल बे। अरे यार, हाँ, हम ही है ना, हम खड़ा ही। जा जल्दी से तू। जात ही, रुकी रहना, ले पावर बैंक है। का करब एका? ले मोबाइल हमार वाली ले ले, काम चलावा कैसे। अरे यार। अरे यार भैया, हियाँ कहाँ लिया है? हियाँ नेटवर्क मार्केटिंग काम होता है, हुआँ चला। चुप रहा तू, चुप रहा। का बे? का होता है यार? अरे। का होता है ई? का करता है यार? बोल, हमरे घर में का करता है? के आ रे? हैं? के आई? इनसे बतियाई थी। ओए, एक साले घर कहाँ बा हो? कहाँ है घर तो? कहाँ है घर तो? बता जल्दी। कहाँ साहब है? अरे यार भैया। बताओ, बता कि नहीं? अरे। बतावत है, बतावत है। बता, जल्दी बता तै। बता नहीं, मारब गोड़ टूटे भाई तुरंत ही। ई तो बतावा, दिन दहाड़े का छिनारा करना होए। भिखारी से। आया, हैं? आ जाओ, आ जाओ। देखा काका? कहा तो रहे, लेकिन तू समझा ना पाया हमका लागत। हम काका, हम पड़िया नहीं लेब, हम चलते हैं। ए, रुका रहा है बे, समझता है कि नहीं? यार भैया, हम आगे देखिए यार ना। अरे यार, आगे कैसे पड़िया बेचिहे काका लइके जाया, समझता है कि नहीं तू? रुक जा 5 मिनट। अरे, कब भैया, रहे चक्कर मारे के। अरे, तोहरे न गिराउब हम खरौचा, खरौचा। बताइ देता ही। कितना दिन से चक्कर चलता है तोहार? अरे, होई 6 महीना। इहे करबू? आय? कहाँ गया यार? हमका तो बांध के मारत सारे के का? साला बतावा, ये इस तरह जमाना हो गया है, दिन दहाड़े आया। अरे, मोबाइल के दीस? फिर मोबाइल ले लू तू एक ठे, थोड़ा। कबे ई बता। तू तो आज इनके मुड़ों में खोदत है, जब मारे का कस के मारे दोनों जने के हम तो कहते हैं। बता, हाँ। पाँच सात मोबाइल तहिन दे रहे का इनका? हाँ। तहिन दे रहे? हाँ, हाँ, भैया, दिए, दिए। बता, साला ये इस तरह दबाई, हैं? कहो बाबू, हियाँ कैसे यार? अरे, तोरे दीदी से बतलात है साला ई। वो नहीं बतलात, वो नहीं बतलात है। अरे यार, ये दुई मिला रहे हैं। कहाँ बा एकवा? यही तो ना हो। हाँ? यह रहन बाबू। ये? हाँ, यह आता है। तो साला इन्हन दोनों मिली। व्यापारी। बतावत है। भैंसी व्यापारी, हैं? साले नहीं कहता, दुई मिला बाटे, फ्रॉड करता है, आई हियाँ आओ, जौन आटे, ये दिन दहाड़े हियाँ छिनारा करता है। हम इनसे रास्तवा पूछे ने, ये दू जन। राजू बेटो, इनका ले चला, पहले बान्हत बताई के तो। अरे यार, चल। जाए दे भैया, ए भैया, जाए दे। लेके आ। साले, हमरे गाँव में आया बहरूपिया बन बन तुसे, हाँ? हैं? तो साला नकली बार लगाए। न लगाए होए। माँ पिराए। पिराए। ए भैया, हमका छोड़ दे। अरे माई रे, ए भैया, हम जबरदस्ती लावा गए, हम आवत ना रहे। जबरदस्ती? हाँ। छोड़े, कल्ला था। कल्ला नहीं हो, टाइट कर तनी का। हाँ, टाइट रखे तै, टाइट रखे। हट जा काका, नहीं। ऐ, ऐ। बताओ, आज के बाद आउबे कि ना हियाँ? ना, ना, कबो ना। कबो ना आए। भैया, हम हियाँ आवत, हमका जबरदस्ती लेके इनका, हम लगे यार भैया, चापू चला, चला यार, चापू हियाँ ना जात रहे, चापा जाइए। हाँ, तेरी गाँव, यार, हियाँ देख लिया, ना, बच के ना जा। साले, दिमाग खराब है। छोड़ दे, ए बाबू साहब, छोड़ दे। हम तो कहत ही, हाँ। पुलिस बुलवाई दी, इनका सब जेल हवा खवाई। अरे, पुलिस का करे यार काका, पुलिस लई के हियाँ से रास्ता में 100-200 दे दे, सालन छोड़ दे। नहीं, और तोड़ा, और तोड़ा। रहा रे भैया, ना, बस, बस, कबो ना। ए भैया, जिन मारा यार। इतना मारा कि लाल हो गया, जिंदगी भी याद करें। पिछवाड़ा लाल करेगा। हाँ, बबोला पट गया इतना बड़ा बड़ा। ए काका, काम करा। ए काका, छोड़ दे काका, हम कबो एमू झांकी न पाउब सही से। पिछवाड़ा लाल करे क्या, सैला लाल करके ले जाओ। अरे यार भैया, रहे दे, छोड़ दे, छोड़ दे ना, अब कबो ना। ए भैया, छोड़ दे, काहे यार इतना? टाइट रखे, ढील न करे। ये बताओ, आज के बाद यहाँ ये गाँव में कदम न रखबे ना? ना, कबो ना भैया। और तो और काका के बिटिया से बतलाबे ना, ना? हाँ। पक्की बात करे? कसम से भैया, कसम से न बतलाबे। काका रहा जा, साला जिन लाल करा। का सालन को ऐसे हम लाल कई देबे? का लगता बे? भैया, सब बात तो है, हम नोट करते ही कि भैंसी व्यापारी बन के आए बात। भैंसी व्यापारी, हैं? बाबू साहब, रहा जा यार। अनिक बेटो, हम दे तो। अरे काका, इतना मारेन तो। काका, हम तो ना मारी। हम एक काम करा है काका, इन्हन के मारे से जो जाए ना, अपने बिटिया के पहले जाए पीटे। समझे? हाँ, वो कम ना बा। उन्हों पीट पाट के हथौड़ा तोड़ देब हम। हाँ, तो कम के ढील कराओ, ढील करा। ए भैया, जल्दी खोल दे, कल्लाता है। कल्लाता है, अब आप पिठा सब गिरे, बता देता है। पकड़ा जाएगा तो। अच्छा। कान पकड़ पहले, है मुरा। हाँ, ना, तो हमको, ये, हट, आप पकड़। उठ बैठ। चल, उठ बैठ पहले। कह दाएं। नहीं, दाएं पहले उठा बैठे, हम बताओ कह दाएं। उठ बैठ पहले। चल, तहूँ नंबर में लग गया। नंबर में लाग जल्दी। बेल्ट हमका लाओ। नंबर में लाग। का करेगा? अरे, नंबर में लाग पहले, हम चल। कहा करा है, कहा पूछत है? निहुर पहले। निहुर। तहूँ निहुर। अरे, हमारा 10 पूरा होइ गया। निहुर जल्दी, निहुर, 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 निहुर। तहूँ निहुर। चल, एक काम कर। निहुरे, निहुरे, ये भाग। अब काका, भाई।